कहो, ई बतावा, जब सबके हियाँ जाए जाए चाँप्या हा, तब हुआँ ना बताए पाया, "भैया, हम चाँप तो लेत ही, हम तेरही ना कह पाउबे अपने आजा दादा के।" तब ना जान पाया हा? चला, छोड़ा सारी बात, बताओ कैसे का जुगाड़ करा जाए? चला जा सुखई लाला के हियाँ, ठीक है? उनका बता द्या भैया पठए यहाँ, ठीक है? और उनसे पैसा ले ल्या और दो चार जने के हियाँ और चला जाए, जे पैसा दे पावे, उनके हियाँ जाए के पैसा ले आवा और तेरहिया कई दिन जाए। समझता कि नाहीं? मूड़ ना खजुआवा, इतना करे के परे। तू ही चला ना जात्या? अब हम कैसे जाए पाऊ, हम किरिया बैठा ही तो। जाई कर्जा मांगे राजू, कैसे मांगब, कौने मुँहे? अब तेरहिया तो करेन के बा, चाहे मुँह बनाए के जा, चाहे जैसे जा। अपने मुँहे कमाए ना जाता है, वही मुँहे जाए के मांगा। पड़वा सोई गा हा। अगर जो 4-6 साल कमान होत्या, तो आज दूसरे के दुआर न देखे के पड़ते। अब जौन कहा थे, जल्दी जाए कह के लेके आवा। कौने मुँहे जाइए? का भैया, तोरे घरा गा रहे हैं तो पता चली गोरुआ बरुआ जहाँ बांधे हा, हुआँ हा। एक ही काम रहन। तो का काम है, बताओ? जनते हा कि हमरे बाबा खतम होइ गा हा। हाँ, परसों यहाँ पता चली सी। तो कुछ पैसा क काम रहन, तेरहिया करे के रहन। तो यार, तोरे सबके लगे पैसा ना है ना? अरे भैया, पैसो हो तो आई, तो कुछ मदद कर दिया। चला ठीक है, ले 10,000 ले ले। हाँ। और वीआईपी व्यवस्था करे हुआँ। वीआईपी? हाँ, वीवीआईपी व्यवस्था करे। कौन वीआईपी भैया? अरे भैया, खनवा पीनवा एक नंबर बनवाया, जौनो आदमी पहुँचे तो खनवा खवाए, पनीर उनीर बनवाए देहा। और कहबा त और दे देब 10,000। और एक बात सुन ल्या, एक महीना में भैया हमार पैसा ला के वापिस कर द्या, तोरे घरे दुआरी करे ना जाब, एका जान ल्या। एक महीना में भैया? हाँ भैया, एक महीना में दे द्या। चला ठीक है भैया, जाता ही। हाँ, ठीक है। का भैया? का भैया? तोरन लगा आए रहन, काम रहन। कौन काम भैया? जनते हा बाबा हमरे खतम होइ गा हा। हाँ, हाँ, वो तो पता पाए नहीं। तो उन्हीं के तेरहिया करे के रहन, कुछ पैसा कौड़ी चाहत रहन। अरे तेरहिया का तू कर्जा लेके तेरही करबे यार? अब का बताई भैया, उन्हीं भैया कहे यहाँ कि तेरहिया बढ़ चढ़ के करे का है। अरे उन्हों के बुद्धि भरिष्ठ होइ गया है, तेरही का तो बढ़ चढ़ के होत है। चला तोहरे भैया से मिली तो बताई। चला भैया, मिल लेते हैं, चला। का भैया? का हुआ, एका पूरे गाँव महा तू यार कर्जा मंगवावत हा, का हुआ थे? अरे भैया, उहे बाबा के तेरहिया करे का है। तो तोहरे लगे यस पैसा कम होइ गया है कि तू दसो बीस बाभन ना खवाए पावत हा? नाही भैया, उतना तो हबे है। तो का एका बेचारे कहाँ पूरे गाँव महा कर्जा तू यार मंगवाए देता? अरे भैया, अब जब बढ़ चढ़ के ना करब, देखत हा गाँव समाज जो ना है बेइज्जती करे लगे, चार किस्म के सब्जी ना बनवाब तो कहिए मारा एकरे सारे कुछ है ना, है ना। बेइज्जती करत अलग चला जइहें। अरे यार, तुहूँ बिना फालतू भौकाल बनावत हा। हाँ। तू अरे भैया, अब बतावा, इनका सब्जी निक बनी रहे तो बखनिया, ना बनी रहे तो वैसो गरियइहैं इनका सब। वो तो हइये है, अब कर्जा मंगवाए देता है पूरे गाँव में तू। चार दिन बाद का कहा तो उन्हीं कहाँ जब कर्जा वापस करे के परे, इन्हें दुअरवा गेड़ लेइहैं तो है। तो और न गरियइहैं तो का, जब इनके लगे पैसा ना रहत, कौन जरूरत रही कर्जा लेके तेरही करे का? अब भैया का करी, मजबूरी है, आज के समाज देखते हुए करे के परत है, का करी हम? अब एक ठे भेजे रहे हैं सुखी के लगे, भैया 10,000 रुपया देहे यहाँ, कहें तेरही वीवीआईपी करे और पनीर उनीर कइ देहा। और एक नियम बताए, एक के महीना पैसा वापसो करे मा है, तो 10 दिन काम किरिया में लागे, 20 दिन में फिर इंतजाम करके कहाँ देबा 10,000 रुपया। देखे भैया, कर्जो देहे, वीवीआईपी वाला नुस्खा बताए देहे अलग, अब बतावा का करी हम? अरे ओका यार, तू पैसा वापस करा, ले जाए के जानता है? हाँ। और जौन तोहरे हो 10-20 बाभन खवाए के फुर्सत ल्या। अरे भैया, 10-20 बाभन तो हम वैसो खवाए देबे। तो का करे कर्जा मांगत हा फिर? अरे जौन समझवा पूरा खवावे परत भैया। तोका समाज के इतना चिंता लागी है, लेकिन समाजो के तो तोहार चिंता करे के चाही। कहो भैया, ई बतावा, समाज के तोका बड़ी बुराई के चिंता लागी है, लेकिन कबो समाजो आए तोहरे लगा कि मजबूर अहा, का कहत है, ले आवा, थोड़ थोड़ मदद कइ दी, बढ़िया से होइ जात रही। नाहीं भैया, केहू ना आवा। तो का फिर समाज समाज चिल्लात हा? जौन है तोहरे लगे 10-20 बाभन अपन खवाए के नहीं फुर्सत ल्या, और ओकर पैसा ले जाए के नहीं ते वापस कर। ठीक है भैया, ठीक। और जौन हो सके उतना खवावा पियावा। ठीक है भैया, ठीक। और हम चलत ही आए। ठीक भैया, ठीक। बहुत देखा, तू आए रहा कि जा सबका लावा, सबका ओकर सही बात भैया बता के जात हाँ, लेकिन तोहरे तो तू कुर्सी बैठ गया, अच्छा बा, हम रहेन मौके पे, नहीं तो आज तू लाखन रुपया कर्जा करवा देते हमका। तू साहब देखा कैसे कहिस ऊ कि 10,000 रुपया लइ ला, ऊपर से वो 10,000 दइ दे, लेकिन वीआईपी व्यवस्था कर्या, ऊपर से कही पनीर जरूर बनवा देहा, पनीर बनवा के रही खवाउब हम। बहुत बढ़िया बात।